अरे तोके जब रोक के रहे घरे, आज भगा रखा करे, फिर आ गया था, हाँ? बाबू करे तोहार नाम रोशन करे, लेकिन ना कहेन एड्रेस और फोटो, मोबाइल नंबर चेंज होइ पाए बस। गिरधारी लाल, गिरधारी लाल ही रहबे, तोर नाम रोशन न होइ पाए तोहार। अरे नहीं, इतना हम ना कह रहे तोका आधार कार्ड में नाम रोशन करे क्या? तोका हम कह रहे अच्छा काम करा, कमा धमा, तो हमार नाम रोशन होए। कहत ही बाबू। का हो? ई घर जौन बना है, कै रुपया लाग होए एमा? एमा 25-30 लाख रुपया लाग है। अच्छा, अगर मान ला तोका कुछ होइ गया तो ई घर के के होइ जाए? तोहार होइ जाए। हमार होइ जाए? और का? अच्छा, मान ला बाबू, तोरे अकाउंट में 1 करोड़ रुपया है, तू का करबे? सब तोहका दे दे। हमका दे देबे? और का? अब अगर 50 लाख है तो? वो तोहन के दे दे। और मान ले जौन गड़िया बाटे, ई सब का होगा, थी के के होई जे? सब तोहार होई जे। और अगर मान ले तोरे अकाउंट में 10,000 रुपया है तो ओका का करबे? अरे बेटवा, जब हमका कुछ होई जे, सब तोहरे तो आ। अच्छा, मान ला तोरे जेबी में 270 रुपया रहे, ओका का करबे? 270 रुपया? हाँ। करे के मतलब तहन ले आ का? हैं? ना बाबू। तो तू कैसे जानती हमरे जेब में 270 रुपया बा? सही से बताओ। लेहे। ओका लाओ, 270 रुपया लाओ पहले। कल आवा, ओकर रखे बाटे, बाजार जाए को बाटे, हम सब्जी उब्जी लाओ तो ओकर निकाल है बाटी। बहुत। के भाई निकालेगा? लेहे रे बाबू, हम वैसे खर्चा बर्चा भी ना। खर्चा बर्चा मांग ना सकतू। चला। ई सब जानता है, आदत छोड़ दे, ना बहुत मारब तोका बता देता है। ठीक है बाबू, गलती होई गई। हाँ, सुधर गया। पहुड़ा अच्छा मेजी। बाबू, एक बात लेकिन हम और कहा चाहत रहे। का कहा चाहता, बताओ। लेकिन जौनी तरह तू हमरे डर लागत है, हम बोल ना पाऊ। अरे बोला, मान ला हमका दोस्त समझ के बताई दे कौन बात है, जैसे दोस्त को तू बतावत है। अच्छा, तो कहते गिरधारी लाल जब बाजारी जाए लागे ना, तो इसमें क्वार्टर ले आया, पिया जाए बढ़िया से, एकदम दुई पैग, एकदम मूड सही होई जाए। करे, गिरधारी हमका खातिर नाम लेत गया तू हमारे, हाँ? बाबू, हम अपने दोस्त का नाम लेके बुलाई थे। तो हम दोस्त है? अब वही अपने तो कहा कि हमका दोस्त है समझा। अरे साले, कब सुधरबे ते, हैं? बोल। परौं का। परौं सुधर जा, परौं का। चली जा, हमका मिल जाए नहीं है, मस्का मारे है बाटू। अरे नालायक, भागिन जाऊ। का हो, इतना टाइम लगा देत है यार, बतावत है। गया जो ना तो 1 घंटा बाद लौटत है यार। बाबू के मस्का मारे के परथे यार तनी से। मस्के मारे ना, और तो कुछ ना मारे। उल्टा सीधा ना बोला ना, तो भाई ठिकाए ना। का उल्टा सीधा बोलत है, बतावत है। का हो, उहे ले आया आधी? जौन मिली है, ये ले ले, इनसे बांट चोट के समझे के ना। पैसा निकालत तो रहे, वो ले लेने यार, मारपीट, पता ना कैसे जान गए। तू ससुर के नाती कोनो काम ढंग से ना कर पउते। अरे तो एका देखे रहे, एमन होए न जाए, बहुत कितना पिवैया हा तू। चला ठीक है, बहरहाल कमे बाटे, बाकी काम चला ले। हाँ, निकारा मिलावा। निकारा मिलावा कैसे? तोरे सबके भरोसे कोनो काम करे लाए ना बा। जल्दी जल्दी निकाल, नहीं तो वहीं कल्लुआ आई जाए ना। अरे तो दिन थोड़ी जाए उनका, हाँ, कई दिन जाए, हमरे दू जने बिना हइये है। अरे तो ओका बिना ना कहते, मशीनिया वही के अटे तो वहीं बिगड़े लागे, कहे हमारी मशीनी पे आ जाए, सबको पियता है। चुप रहा यार, बतावत है फालतू है। हम मशीनी पियत है, दे देबे एक पैक, तो हाँ हिस्सा। हम कहाँ अपन हिस्सा दी? अरे तो दूसरे खियाए पियाए कम ना होत, सगो जौन आटे बढ़ोतरीन होत है। मतलब दारू बाढ़ी। हाँ, दरुए बाढ़ गए, का पता। चला मिलावा तू, बस बकवास ना करा। जौनिक जाती है, ठंडवावत जाती है। और का यार, ई का तोहसे कही थी, सब प्रोग्राम दोपहरिया में करे करा, और संझा सबेरे में ठिकात ना है। ये अगर थम्स अप ना होते ना, तो मजा ना आवत इतना। नहीं। कहो, चखनवा ना देखाता है, लाया ना है का? दुकान पे तू गए रहा है, अब उहे काला पेलत है उहे। पैसा कम पड़ गया बे, वो 10 रुपये उधार करके आई है माँ। पी लिया, तू ही पैग मारा ही नहीं क्या है? बाकी जनता है यार, बिना चखना के हमसे लिलावे नाहीं करत यार। चला बनावा, जब नाहीं आए तो ओका बार बार बोला ना, ठीक है? भाई कहता हूँ भगवान ना प्रगट हो जाए, ये चखना है, ए वत्स, हना ल्या, चखना तोका लाए बिन, तोका बिना लाए। हम तो कहत ही, कल्लू के हमसे न होते, खे आम तोड़ लेता, उहे चाट चाट जो ना कम से कम ठिकाई है। सही बात है। हाँ। लावत ही, रुका। हाँ, हाँ। बनाओ तब भरे में आवत ही। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अब मजा आए पिए में। अरे महाराज, तनी गोड़ कइ चलावा। ले। अभी पूरा एकदम चखना काम करे। अमुआ मार, हथवा ना पटका ओका। इधर तनी काम है ऐसा यार। ये बहुत हार्ड बनाए थे यार ये। अरे जल्दी खतम कर, खटे का है ना। ई ब्रांड एक नंबर के है यार। कौन आता है? आइकॉनिक। ओहो, अब तो 75 ही छोड़ा, हम तो कहते जब पार्टी देवा करा, ये पियावा करा। ये तो हमरे बाबू रखे रहे सारे, नहीं के ये लाए ले, तब तो कहिए मोहे लाग के तोरे। अब चाहे बाबू पियावे, चाहे बेटवा, एक जने पियाई देवा करा बस। तू कब पियोगे फिर? तो कौनो दिक्कत ना है ना, जौने दिन पिए को बताए, हम दो चार पाँच 70 वाली उठा ले आओ। अरे बड़ा चिरकुट है, मतलब हम पिए तोका आइकॉनिक पिए, वो क्वार्टर है, आ तू पिया 75 ही पिवाए दे, हैं? अरे होई के यार, जान ले तू हमारे अमीर दोस्त है, हमरे निगाह में तू ही सबसे बड़ा मनई है। सही में? और का, ये गाँव में। तब ठीक है, फिर पियाऊ। डाल, डाल, डाल। अबकी खतम कर दे। ज्यादा, ज्यादा बनाई देत ही। रुक, दो बूंद, हाँ, दो बूंद। सही है। चलो, तब हमरे कम कमाई है। क्यों आवत ना है? डाल, डाल, डाल। अरे पुन्निया, पानी ले आ, मुँह धोई। अरे सुनाता है? केका बोलावत हो काका? अरे पुन्नी अपने बेटौना को। अरे जब हियाँ हो तब बोलाई ना। कहाँ बाटे? अरे हमरे मशीनी बैठा है, पहले ही बतावा। हाँ बेटवा। ई जितना बनाए है पूरा प्रॉपर्टिया, का चाहत है बिलाई जाए? अरे यार बेटवा, कैसे बोलत हा कि आपन चीज चाहे बिलाई जाए? हाँ, तो तू नाहीं चाहत हा, लेकिन तोहार बेटवा चाहत है। कैसे? कैसे का? दारू पियत हा बैठ के। यार, हमार बेटवा दारू पीबे नहीं करत। हाँ, तोहार बेटवा दारू नाहीं पियत, तू अमृत पियत है ना। हमरे औथा मशीनी के पीछे आमे के पेड़ लगाए। हाँ, बाटे तो। ओमा से आम तोड़ि के और लइ जाइ के हमरे मशीनी के वही सामने बैठ के दारू पियत हा, उहइ आम काट काट के खात हा। हाँ, ओ रहेन चोन्हर रहेन, दुइ जने रहेन। मतलब हमार, मतलब दारू पियब शुरू कइ देहे हैं? दारू पियब शुरू नाहीं कइ देहे, बोतल बोतल खतम करइ लागा। बतावा, आम लगाई हम अपने बिना कि तोहरे घरे वाले बिना यार? अरे नाहीं, तू अपने घर बिना लगाए, लेकिन हमका ना पता रहन कि हमार बेटवा दारू पियत है। हाँ, तो पता ना रहन तो आज से जान ले। अब तू जान ले, पीछे जाबे। अबे तक गाँव में जितना आगे रहा है ना, अब ही ठाक तोहार बैक गेयर लग गा, जान ले। नाहीं यार बेटवा, ऐसे जिन कहा, उनका हम सुधार देब। आज के बाद दारू पिए के ना, दूर बात, लखबे न करियो हम। हम सोचे आमे के चोरी करत है, गए पीछे पीछे, हम कहे देखी का करत, तब हम देखत है तो बढ़िया मुँहे के लगाए घींचत रहे। चला अच्छा, अच्छे बा जौन हमका बताए दे। बताए ना दी नहीं, हम देखा, हमका लागत रोज जाए जाए वहीं पियत है, एबरे खूब बोतल सोतल वहीं बहाई रहत। और आम जौन आटे ढेर खतम होइ गया बाटे, समझत है कि ना? उनका ढंग से समझा दे, हमार अगर आम अबकी तोड़ा गा तो ठीक होए ना। अरे उनका हमार ढंग से समझा देब, अच्छी तरह समझा देब। 10 साल बाद कैसे फरा है एक ही आमे के पेड़ हमार, तो हम मारत हा निपात कइ देत हा सब केहू मिलके। अबहीं कहाँ बाटन? वहीं आ तोर मशीन पर? हमरे मशीनी पर रहेन, अब ओकरे बाद हम नहीं बता सके। रुका तो रुका, आज हम सही कइ देब। हाँ। बाबू, ई हऊ ना भर वाली मशीनिया के दे रहा का, खराब होइ गया, देखा चलती ना बा। रुक ना, तू ज्यादा नशा गया का रे? हाँ? बाबू, के नशा ना है? तू नशा नहीं है, और का हम नशा नहीं? ई पोछा लगावे वाली है तो पाइप ना हो भरे वाली। तो करे ही बता, तो आजकल दारू खूब पियत गया है, और ओकरे बाद आम चोरा चोरा खात गया है, दारू पियत गया है। बाबू, हम ये सब कुछ ना करित, के बताइस तोका? गंधात बा, के बताइस ना, चौक के बाटू। साले ने कि तू हमारे यहाँ नाम डुबावत गया है। आज का आज हमारा घर छोड़ दिया, ठीक है ना? और जब लौट गया घरे, जब हमारा नाम रोशन कर गया, ना तो हमरे घरे आया दिन आज बाद। भाग, घरे भाग, घरे भाग निकल के। ठीक है, जाते, चला जा। हाँ, जा, चला जा, आज बाद हमरे दुआरे दिखा जिन पड़ा तू। दुआरे न रहा, दुआरे के बहरत रह सकी। कहा था? जाते हैं, दारू पीबू? दारू पीबू तू, हाँ? जाते। दारू पीबे? मारा ना। अरे नालायक, मारा हमारा एकदम इज्जत खत्म कर दिया। दारू पिया लागू साले, पूरा बिलवा देबू तू बेच बेच के दारू पी के। तू ना करा, अगर लौट गया तो हमारा नाम रोशन करा, ना तू ना लौट के आ जिन हमरे घरे, बता देता है। कहते ही भैया, का बा? हमरे बाबू के नाम गिरधारी लाल है, उनका नाम चेंज करके रोशन रखे के रहन, का होई जाए? पहले काउंटर से हटा, हम आवल लगा है, बिहार गिर गया, टूट उड़ गया तो। अच्छा ठीक है, ले भैया देखा आई है। देखा, नाम चेंज ना होता है। हाँ। अब बाकी एड्रेस, मोबाइल नंबर, फोटो, ये सब अपडेट होता है। ना भैया, उनका नाम है रोशन करे के रहन बस। हमका भेजे ने मारे नोरेन बहुत ना। हाँ। कहेन बिना नाम रोशन करे आया जी। नाम रोशन करे है? हाँ। ये बता, तू पगला हुआ है का? ना भैया, एकदम गांव भर में सबसे अमीर है हम। यार, नाम रोशन मतलब का ही, मतलब तू अच्छे से पढ़ा लिखा, नौकरी करा ना। अच्छा। हाँ, तू तो हियाँ आया नाम रोशन करावे। लावा दा फिर भैया। अगर वो एड्रेस चेंज करावे को तो होई जाए। ना भैया, जहाँ के यहाँ वही ठीक है। अच्छा। हाँ, चलते भैया, नमस्ते। और कौनो काम हो बतावा? नहीं, और कौनो काम ना है, धन्यवाद भैया। धन्यवाद। अरे तोके जब रोक के रहे घरे आओ, भगा रखा करे, फिर आ गया था, हाँ? बाबू करे तोहे नाम रोशन करे, लेकिन ना कहेन है एड्रेस और फोटो, मोबाइल नंबर चेंज होइ पाए बस। गिरधारी लाल, गिरधारी लाल ही रहबे, तोर नाम रोशन न होइ पाए तोहे। अरे नहीं, एथन हम ना कह रहे तोका आधार कार्ड में नाम रोशन करे क्या? तोका हम कह रहे अच्छा काम करा, कमा धमा, तो हमारे नाम रोशन होए। तू चली आए बाटू आधार कार्ड में करो काम करावा। हम सोचे इहे कहत रहे। साले ही भी ना कहती, दारू छोड़ दे तो रहबे करना, तो आज बाद हमरे घरे ना रहबे। भाग जा, हम तोका बेदखल कर देबे, जान ला। ना बाबू, जाते। नमस्ते बाबू। हाँ जा, अगर दारू पिए को तो हमरे घरे जिन आया दोबारा, बता देता ही। चलो देखो, हमारा आधार कार्ड चुरा ले गए।